का हट जा, हट जा, ये से उठ, उठ जा, तुरंत उठा। अरे, तोसे बियाह भवा। बियाह भवा, चाहे शादी भवा, तू यहाँ से हटा। अरे, तोसे बियाह भवा। तुरंत हटा, तुरंत हटा, हटा। काहे हटी? हटा, हटा, हट जा, हटा। नहीं। हमसे सटा जिन। हम कई बार गए ना, तू हमरे चित पर से उतर गया हुआ, बिल्कुल। हमरे दिल में कबहू ना घुसबा। तू ये जा या भागा। कहा तई बियाह तोसे भवा, जाई कहाँ हम? जा, जहाँ मर्जी कहा, वहाँ जा, हमें लगे से हट जा। नहीं। नहीं, हट जा, नहीं। हट जा, कहा तई ना। नहीं, हम ना, हट जा, कहा तई। हम तोरे बिना मर जाब। मर जा चाहे जी जा, हमसे ऐसी ना मतलब। ना जीबा। ना जी पाउब। जा कहूँ खूंटा में हाथ डाल के रगड़ जावा, मर जा। तो बतावा, हमसे अच्छा केउ मिल गया, बता तो। अच्छा, हमका मिलत कहाँ है? दूर हटा, अरे हटा, दूर हट जा, जा, दूर, दूर, दूर हटा, दूर हटा। केतना तोहरे लगे आवत है, तू दूर काहे खेदत है? कई बार बताई दे ना, तू हमरे नजर में से गिर गया है नीचे, और तू हमरे दिल में कब्बो ना उबा। हम तोसे बहुत प्यार मगर हम तोसे प्यार नहीं करी। ना, हम करी थे, लेकिन ना, हम ना करी, हट जा, मतलब से हट जा। बिना ना जी पाउब। तू ना हटबा। हम ना जी पाउब तोरे बिना। ला, हम हट जाते, ला। ई काहे बिना हमसे दूर भागत है? हे भगवान, ई गई कहाँ देखी त? का बताई, हमार ना ई मनसेधू से त जीव उबियाई गया है। ऐसे मन कहा था ना कि इनका छोड़ छाड़ के कहूँ भाग जाई। ऐसे काहे तू भागत यहाँ दूर हमसे? त का करी, तोरे साथे का करी बतावा हम? अरे जौन सब करत ही वह नहीं, हमरे बस का नहीं है, तू जा अपन दूसर बियाह शादी कइला। नहीं। देखा? जानता है? हमार तोसे बियाह भवा। हाँ, तो जब भवा हम सेनुर डाए हा। सेनुर ना डाए, हम एंगुर लगाई थी, देख ले बस, सेनुर ना लगाई। फेरा ले तोसे हम। फेरा? तोहार बाप तिलक चढ़ाएन हमरे दुआरे। तो का करी तिलक चढ़ाएन? तो खाई डाया जितना चढ़ाएन, जितना हमार माई बाप देन सब बेच खाई डाया, जितना खेते में गल्ला। धोखा काहे देती है? धोखा? हम तोहरे साथे ना रह पाउब। ना रह पाउब? नहीं, हम दूसर करब। दूसर करबू तू? हाँ। के आ? के आ? हाँ। टाइम आवे तो हम सब बताई देब। टाइम आए तब बतउबू? हाँ, जा अबे यहाँ हुई बैठा। नहीं, हमका तोहरे लगे अच्छा लागा था। हमरे लगे? हाँ। हमरे लगे सपना देखा, कहूँ जिंदगी में तू अब हमरे लगे ना रह सकता। काहे? नहीं, हम दूसरे खोई गए, हम तोहार ना वही। ई कौन बात से? ई? हाँ। ई जब से तू खटिया पे मूतत रहा ना, हाँ। तब से हम अपने दिल में धसाई ले कि अकेल जिंदगी जी ले, मगर मुतना मनसेधू साथे ना रहा। अब नाय मूती था। अब काल्हो मूते रहा, खटिया पूरा भीजी रही, अब तौने हमको चूतिया बनावा था। वो मिथिलेशवा पानी अड़ाए दे रहा। मिथिलेशवा? हाँ। अरे चला, हमका जिन चूतिया बनावा, हम जानी थी तोका जौनी मेर तू बाट्या। हमरे लगे आया जिन, बताइ देते ही। फिर गऊ तू। ए भगवान, कौने कलम से हमार किस्मत लिखा? एक ही मेहरारू देहा, उहउ हमरे लगे नाय बैठत बा। खाली नाम के शादीशुदा हई, बाकी शादी वाला लड्डू अबे तक खाए नाय। बाकी नाय किस्मत में, हे प्रभु, आज नाय त कल झोली में जरूर गिरे ई लड्डू हमरे। पियवा सिवान से, पियवा सिवान से। हमार नंबर? हाँ, चला। केस रखबे। हाँ, चला। 6। मिलाई गया राजा। रुका रहा भाई, चापी तो का घबरात है? 5। चला। बेईमानी करता है। का ए, मैं बेईमानी ना हो। भाई, इनका खुद ही चापा जाए, का घबरात है तू? 3। चला, स्टॉप हो गया। तू चला। हम दुई हाथे चलबी भागी। एक हाथे चला जाता। अरे लूडो है ना? हाँ, एक हाथे चला। नहीं, कैरम बोर्ड है। हाँ, अच्छा, ये। एमे बेईमानी न कइ पउबा, टेंशन न ला। जल्दी, जल्दी चला यार। तोरऊ कटत बा बे, तोरऊ कटत बा। पहले इनकर चाप दा। पहले इनकर चाप दा, मार चापे। और दू ठी अंदर होई गई है। हाँ। हाँ। बरसत है का? चला। का बरसत है? चल तो अंदर होई ले। आगे आओ, चला। हाँ, और? तोहार कट गवा। हाँ। अरे तो कट गया तो काटा, सोचत का है? चल अंदर। का यार, तोरे का फोन बहुत काहे आवत है बार बार? अरे यार, भौजी हमरे मारे परेशान के चले कर दे हैं। पहले आपन करा यार, जोन करता हमार जानी हाथ दोबारा। अरे हमार दोबारा काटे के बाद चांस मिला। अरे यार, चल रहा, दिमाग खराब कर दे हैं। अरे कट गइल बिजली, बिगाड़ गइल बतिया। अरे पेले रहा राजा, हम पेला तो छींक आ ना आए। 5। 4 आगे, 4। गिन ले। 1, 2, 3, 4। अब तू अपने आप ही चला जाए पेले पाले। अरे तो गिन भाई, हम तो इनकर पेली, तोहार पेली, तो कटत तो दुई ना जनक बा। अच्छा, तो गोटी आई बा ना, अपन गोटी चल ऐसे, ऐसे जा पहिन के पेला पहिले। का करी, कुछ समझ में ना आई आवत है। इंटरऊ कइल है, बीएऊ कइल है, अब एकरे आगे का सोची, कुछ समझे में ना आवत का। एकरे आगे मेहरारू पटावा। अबे बियाह हुआ ना करी फलाने। आज तोका के कहा बियाह करे, हमरा साथ हो जा ना। अच्छा। भौजाई है तो का भवा? हाँ तो भौजाई या भौजाई नाहीं रहा ज्यादा। भौजाई में ना आधा हक होत है। हाँ तो आधा हक होता ना तो आधे तक रहा, पूरे जिन आवा। काहे? और का? अरे तो का हमसे सुंदर मेहरारू लिया लेबा का? नहीं तो हम बियाह करबे नहीं करब, बियाह कब तक न करब जानती है? कब तक के? जब तक नौकरी न पाए जाए तब तक बियाह न करबे, हाँ। तब तोर कुल के बार पक जाए। ऐसे पाकत पाए का खी का खी जैसे अरे पाकत कुल के पक जाए, नीचे ऊपर कुल के पक जाए। कौनो दिक्कत ना, नौकरिया मिल जाए ना तो सब पैसा पावत ही। पैसा पे ज्यादा आजकल पैसा पे केहू नाहीं मरता। आजकल ना स्टैंडर्ड लड़का हेरत हियाँ फैशन सी। काहे? भैया देखे बहुत नीक है क्या? के? हाँ। तोरे भैया यही बात हमका ना इनके लगे रहे, मन का राक्षस भरवा रहा है, दाढ़ी सारा दिन उन्हीं के लगे परी यहाँ बतावत ये हम कहे सुनाई थे। आज ना 4-5 दिन से तोहरे चक्कर में आई गई, तोहरे भैया के लगे जाबे नाहीं करी। ई कहा कि बियाह उनसे देख के करो, धने पे देख के करो, बतावत ये हम कहे सुनाई थे। धने पे? और का? धने पे नाहीं बियाह करते न हमार माई बाप, तनी के इनका परदेस से रहन, गोरान रहन, सफान रहन, हाँ, अच्छा रहन, बैंक में नौकरी पाए गया है, बैठे बैठे खात है, तनिक और सुघर होते तो कजनी का कइ देउ तू। तोरे भैया ना एकदम दलिद्र है, दलिद्र। तो जब से कम, तो से कमाई है। जब से ई घरे में आए ना, हमार नसीब फूट गई। अच्छा, तू का करे आइया पहले का बतावा? का करी आई? हाँ। आवा चली अपना सबे ना, एलसीडी जौन नाई लगाई रही ही। हाँ। छतरिया ओकर का जनी कौन तरवई नोच के बहाई दे हैं। ओकर मिस्त्री आए के बनाए कि हम बनोबे, हम कौन मिस्त्री है? काहे? हाँ। पढ़त लिखत ह का, तू ना जान सकतो हमें का मतलब, बाबा? हम पढ़त लिखत है, जा छतरी में हम जाब इंजीनियरिंग करबे ओमे। हाँ, तो चला तनी हम डॉक्टरी करत ही। डॉक्टरी ना है, हाँ। तनी कम से कम मेहररुआ का और लड़की उड़की का और चीज डॉक्टरी करबा ना, ज्यादा सक्सेस रहबा। सही बतावत ही। चल के देखा एक बार। हम ना जाब, अब जा अपन बनवा। पहले सुनबा। ई का बाटे, पहले हाथ दूरी, हाँ। चल आवा, चली दे। हम ना जाबे, हम ना जाबे भौजी। देवर हम भैया बोले, ए भैया, का करे भैया? हम भैया बुला दे भैया। अगर ज्यादा बोलबा ना, हमें पटक के चढ़ लेता, ओकर ऊपर, का सोच ले। वही तो हम सोचा तही का ऐसे आज इतना भाव दे बैठी है, पता नहीं का इनके हो गया है। का भांग खाया का तू? भांग ना, दारू पिए, पीबा? हट। हम दारू ना पी। चला, ताना, चल, चल। नहीं, हम मिस्त्री अपन बोला, हम ना, हम मिस्त्री, हम ना जाबे ना। जा, तू आज बच के चला गया ना, आज अगर अभी के नहीं पकड़े पाऊ, तोहरे ऊपर तोको पटक के चढ़ ले। चला देखी तू कहाँ भागा, तू डार डार चलबा ना, तो हम पाते पाते चला आवत ही। अँखिया तोहरे ही रहिया ताके, गइलू कइसन रोग धरा के। ई मिलनवा ए जान, तड़पे छन छन, दिलवा लागे कहीं ना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना। कहा तही बहुत गम में गाना ना गावत, बात का है? अरे का बताए यार। हाँ। एक पटी भी तो साली एक ही दिन में हटी भी। मतलब एक ही दिन पटी, एक ही दिन हटी गई। दूसरे जाए के पट गई यार। अच्छा, कब है करा? कई मिनट, कई सेकंड रही ही? ज्यादा से ज्यादा 5 मिनट 45 सेकंड में सारा रफा दफा। इतने तू का करे जो सब एकदम पटी फिर हट गई? पहले बात होता है, हाँ। शुरुआत होता है, हाँ। आधी रतिया में धनिया से मुलाकात होता है, लेकिन वह नहीं हो पाया। यार, हमरे एक ही प्रॉब्लम आ गई है। का भा? अच्छा, तू बतावा, इंटर कइले है, बीए कइले है, अबे तक हियाँ नौकरी नाहीं लाग। अरे हाउ देखा, अरे हाउ देखा, बीए क के बोकरी चरावता। अब ते एक काम करा ना बाबू, हाँ। तू बोकरी चरावा, बीए कइले है यार। अरे यार, हमार बतिया सुन ला, बोकरी तो जिंदगी में चरउ भाई, चाहे ईंटा गारा कइले भाई। अच्छा बतावा तोहार बतिया। यार, आज हम छता बैठा रहे हैं। बैठा रहा। मतलब अपने में ऐसे बतियात रहे हैं। बतियात रहा। हमार भौजैया आया है। आई गई। ऐसे आए, आई, पैदल। सुर मिलावत है का तू? नाही, हम सुनत ही। वो आई, बैठी रही यार। बैठी रही। देर बतियाई लागी। बतियाई लागी। बात जिन दोहरावा ना तो मैं चला जा बिना बताए। नाहीं, बतावा। तो खास समझे बरे आए। अच्छा, बतावा। आके बैठिन यार। हाँ, बैठ गई। ओकरे बाद फिर ऐसे लाई चुपड़ी बात शुरू कर दिहिन। लाई चुपड़ी शुरू करी। धीरे धीरे ऐसे सटई लागिन यार। अरे बाप रे। कहत यहाँ, हाँ। कहत यहाँ हमके तू यहाँ कहाँ जाते, आज देवरे में आधा हक होता। हाँ, होता है भाभी का। आज जितना हक है उतना ही तक रहा ना। हाँ, तो आधा हक का मतलब जानते हैं? हाँ। आधा होता है तो वही होता है। तो का कहत यहाँ? हाँ। कहत यहाँ नाही, अब हम तोहरे ऊपर पूरा हक जताओ। हाँ, तो जताइए, जब तोहार भैया ना चाहिए नहीं तो। यार, पागल है का? हम बियाह ना करते उनके साथ कैसे ही कैले? देखा, एक बात बताई। हाँ। एकर सॉल्यूशन खाली एक बा। हाँ। भौजी के अपने समझावा। हाँ। कि आखिर मान के चला, अगर तोरे संगे रह जइहैं, हाँ। तो तोहार भाई का होइ जाए? रड़ुआ। हाँ। अगर रड़ुआ होइ जाए, त लोग यह कहिहैं, अरे जेकर भइल बा बियाह उ त मजा मरिहै, कि जेकर भइल बा बियाह उ त मजा मरिहै, हई जाड़ा में रड़ुआवा का करिहै। अच्छा, कहा त ये भाई करा। हाँ। अगर गलत ना लागत हो तो कहते भौजइयो के पटाई ले दिया। पटावा जिन, हाँ। नहीं तो समाज तोहका थूके। एक काम करा, हाँ। तू अपने भौजाई के समझावा ताकि तोरे भाई के साथे रह जाए, और तोहार भाई भौजाई प्लान करी, तोहार बियाह जल्दी से कराई देई। हम बिना नौकरी बियाह ही नहीं करब। पहले बियाह कइला बाबू, ना तो बुढ़ाई जाबा ना, तोका कुकुरी न पूछे। ऐसा है, हाँ। जाती हम घरे, हाँ। ये सब बात हम भैया से बताई देबे। हाँ, भैया जिन बतावा, हाँ। अपने भौजी समझाई दा, आ तोहार भौजी तोरे भैया साथे रह जाए। हमका लागत है तोहार भौजी तोरे भैया के ऊपर आकर्षित ना होती है, ई खातिर तोरे पास आवत है। हम जात ही समझा दे, तोका हम बिहान फिर मिला बताओ। ठीक, ठीक। हाँ? हाँ। जाई? हाँ, जा। जय राम जी की। जय राम। का बताए, इसका भी प्रॉब्लम बहुत बड़का है, लेकिन ठीक है, हम भी चल रहे भैया अपने घर। यहाँ साला बैठे बैठे हमार कल्लाई लाग। का भगवान, भाग्य में बियाह त लिख देहा, लेकिन मेहरी के सुख का होता आज तक नाई पाए हम। बियाह त खाली नाम खातिर भवा बा। जब से बियाह भव हमार तब से कहत ह, दूरे रहा, दूरे रहा। बतावा, दूर रहे बिना बियाह करे है? बैंड बाजा, डीजे, मही पैसा, हार, हवेली सब लई गए। सारा अरमान चकनाचूर होई गए। हे प्रभु, कुछ जुगाड़ लगावा कि मेहरारू हमार वापस आई जाए, नाहीं तो पूरी जिंदगी ससुरी खराब होई जाए हमार। चली देखी कहाँ बा ई। अरे राम हो। एक्शन। यार भैया सबके बताई कि भौजाई के समझाई दे। हमरे नहीं, नहीं, समझावा जिन देवर जी, ओ दिना बहुत तेज भगा रहा है। अरे छोड़ा भौजी तू। कहाँ जाबा? हम कहूँ न जा। अरे भैया, हम भैया बुला दे। ए भैया, देखा दे। हम बुला दे भैया के जान लूँ। तोहार भैया का करही? भैया बुला दे, भाई जान लूँ हम। ऐसे कैसे? ए भैया, देख ले। हियाँ का होता? देखा भैया, देखा। अरे हियाँ का होता? चुम्मा लेत रहे। एक से? अरे, लड़किया ना रहे। बियाह हमसे भवा। जान देखा भैया, इनके कब हम समझा दी, देखा जबरदस्ती। ननवा लड़किया ना रहे ने। अरे छोटवार देवर, उनका तोका ना समझ में आवता? का? तोका होई का हम तोरे साथे ना रहब। कब ऐसन का हम इनके साथे रहब। देख ला, देख ला भैया, देख ला। हम इनके साथे रहब। इनके साथे रहबे, खुल्लम खुल्ला। खुल्लम खुल्ला। ए भौजी, हम ना रहब। हम ना, हम इनके साथे रहब। तोका ना रखे। हम रहब, हम इनका रख लेबै। ए भैया, हम ना रहब। ए ना, हम ना, ना। भैया, तू अपन में नहीं, हम ना, हम रहब। हम रहब। हाँ, चला चली। खुशी रहो। खुशी रही? हाँ, खुशी रहो। जाई? हाँ, जा। चला चली, चला चली, चला चली। हमार माई बाप कितना बड़े, इतना सब सामान यहाँ दहेज दे आए। तुम्हारा घर बर्बाद कर दिया, घर नहीं, इन बानर खानी है, जा इनके साथ एक दिन न रहब हम, तोरे साथ रहब। ए भैया। लेके रहो। हाँ, दू जा, दू जा। हाँ, चला चली, चला।